ये, इनका फोन करी। अरे, केके फोन आए बा? ये तो बप्पा के ही है। Hello, hello, hello. कहाँ चले गयो? कहूँ नहीं बप्पा। अरे या हिये है या। अरे यार, या हिये है, का नाम है? हाँ, हाँ। नाम गाँव नहीं है? अरे हिया बप्पा, अरे या हिया राम बिहावा मा। सार हिया भैंस खड़ी पगुरात ही और तुसे कहन रहा कि खूंटा पे भैंस बांध दियो। अरे, अरे तो हम आइत है, तो चाहे तुम बांध दियो, खूंटो तो बांधे खाए, तुम बांध दियो। जल्दी आओ, और आए के भैंसिया हुआँ नादा पेन बांधा आए के, हुआँ भैंसिया हुआँ पानी प्यासी है, प्यासी है, और ओका सानी वानी नहीं बोरे है, चले गए है। जल्दी आओ, जाए के हो, कितनी देर में आवत हो? अच्छा ठीक है, हम मेला घूम गए तब आई। हाँ, तो मेरा और मेला वाला घूम गए तब आई। ठीक। सुनो, मेला घूम हो, हैं? तब एक पाव जिलेबी लिहा आयो, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। फोन रखो। काट दिहो। देखो, कितना जल्दी काट दिस, इनका और जल्दी लाग है। कार्यक्रम जीवन को प्राप्त है। शुरू है। जो भी हमारे भक्त यहाँ पर उपस्थित हैं, तो अपनी कमाई का कुछ अंश निकाल करके भगवान के चरण में समर्पित करें और बोले प्रभु रामचंद्र की, अयोध्या धाम की, जय मैया की। आइए। चली हो बप्पा बुलावत है, देखी। ये कचवा दे। एक बार रघुवर की नजरों का।